अरे चलत तो अही ससुरारी, संझा भरे में लौटे के बा, लड़िकन छुटा है जौन है गोरू गरुआरी करे के बा। आ तै जाए के बाद हुआँ जौन है बैठ जिन जाए कि दुइ दिना रहा। समझे? बुढ़ऊ कहत रहे दुआरे तक एकदम पक्की सड़क लगी बा मेहमान, आ कौनो तकलीफ न होए। यह देखात बा कैसन पक्की सड़क बा। तोहार बबुआ बहुत जौन है हाँकत ही। तबै तो दखिनहवा सरवा कहत रहा, "भइकरा जा जिन, रस्ता बहुत खराब बा।" मुला हम का कही, तोर बात माने चला बा। रस्ता इतना खराब बा, एक तो मंगनी के गाड़ी है, कहूँ अगर बिगड़ बुगड़ गई तो जौन है हमका डाँड़ो भरे पड़े। कहो, ढेर दिना बाद नैहरे चलत है, मिठाई उठाई लेहे चला, लड़कवन देखी। मिठाई नहीं तो पेड़ा हुआँ लेहे चलत तोहका। पैसा बा नहीं, देखा तो कोटेदार बेचारू से 200 रुपया लिया है, तब जौन है निकरे है। 100 रुपया तो तेले डलाइ लिया, 100 रुपया बा जौन है सुरती बीड़ी के। चल उही नियराव तो पार्ले बिस्कुट ले लेबै दुई पैकेट। इतना दिना बाद चलत है, बिस्कुट ले चलबा, हमार बेइज्जतिये करउबा का हो? मिठाई ले ले, नहीं जाए ला ठीक ना होए। ज्यादा उखड़ा जी, जवन हमरे बात तवन ले चलब। चुप मार के बैठी रहो, फालतू पकड़ पकड़ जी करू। हाय मोर अम्मा हो, हमार जीजा हरे आवत ही तो इतना मिठाई फल फूल लेके आवत ही, और तू जवन है बिस्कुट लेके चलबा। भगवान जवन हमरे समाई दे है तवन ले चलब। अब तोहार जीजा जवन है दुबई कमात है बड़कवा, आवत होई 2-4 साल पे एकाध पौआ ले जात होई तो वही गावत या। हमरई करमिया फूटा मोरे बपई। हाँ देखा, फालतू के रोवा गावा जी, हमार दिमाग खराब होत बा। लौट चलब, हम जाब न। मिठाई न लइयाबा त हम जाब न, जान ले। हत तोरी मिठाई के ऐसी तैसी, हम जाबे न करब, वापस चलत हई। सोचे रहे भैया, जाब एका दिनवा भरे में घुमाए टहराए के लिया के चला आओ। मुला का कही, ऐसा दिमाग हमार खराब कइ लिहे बा। लौटत हा जान ल ठीक न होए, हम एक्कौ गोरू गोरुआरी न करब, खनवौ न बनाउब। पहिले घरे पहुँचइ दे तो बताई थे तोहका। खाना पीना गोरू गोरुआरी तू न करबू तो के करे?